श्याम, हको। रथ, श्याम पार्थ रथ घर चले। श्याम खेले चले। नहाए आए हो ना? अरे साला एक नंबर से बाहर है। वीडियो करेगा। 23 नंबर स्टार, 22 नंबर स्टार। आप हम लोग के रथवाहक हैं गुरुवर। चलो, चलो भाई, चलो, चलो, गाड़ी। भंडारा। बाहर से लौटे बाद जौन किया, पड़े रहे सिलेंडर, सिलेंडर, फिर यहाँ से पीछे निकले, धक्का न लागे। अरे देखते यार, ए नहीं लेते यार। हाँ, तो फ्री पाएंगे ना। ए यार, रुक जाते हो, बुढ़ऊ बाटत थे, उठाई जाते एक ठो, ई 10 ठो टैग चलाई, चलाई। यार, धूप होए लगना। यही कर दी देते। भाई जात यार तो। कौनो कंपनी अपन प्रचार यहाँ जो। ए भाई, ये है, ये यही जुड़ता है बुढ़ऊ। बुढ़ऊ। शैम्पू लेके आया, नहा के। इनसे हमहू कहा है ना लगाए होगा। यार, वही ठीरा मिलत सकी। कहाँ? वही ठीरा जहाँ उतरे रहा। नाही यार। 144 वर्षों का इंतजार हुआ खत्म और हम लोग पहुंच गए कुंभ। जय हो, हर हर महादेव। 144 साल बाद हम लोग कुंभ पहुंच चुके हैं। बस देखा, बस देखो, घबरा जाओ, चप्पल देख के। भैया, ए भाई, आप हनुमान मंदिर फिर यहाँ पर रख दे तो यहाँ महादेव का। ई कस्तूरी मृग के का हाँ, हो? मृग के होत है, बतावत हैं ये लोग। अच्छा, यहाँ रख दोगे, यहाँ सोने जी तो महादेव का है, वो ई वाला। कस्तूरी होगा? अच्छा, हाँ। यही होता है भाई। अरे, कस्तूरी यहाँ मिली है। लेकिन ये वो जहाँ होता है, देख लो यार, हम लोग हेराई गए। विजय भैया। कृपया सभी श्रद्धालुओं एवं स्मरणार्थियों से निवेदन है, भागों की अनूप कुमार सिंह, ग्राम राजा बोलकरा, आपके इलाके में जहाँ कहीं हो। ये खूब बढ़िया बनाई दियो तू हमार। टैंकर देखो कितना रखा है। ये लटिया वाला। ए भाई, अभी रियलिटी भाई, पूरा, ये भैया देखा, वाह, वाह, हुआ चले बा। ए भगवान। पांड़े कहाँ गए, पांड़े? यार, हम घर वाले को लेकर भी घुमा ही नहीं पाए। इतना पैसे को लेके। अरे, रूम में आवा ना।